अरे आज बड़ा जाड़ा बा भैया। हाँ माई, सही कहत है, यही जाड़ा में कहूँ निकले के ना मन कहत बाटे। आज तो कुछ ज्यादा ही जाड़ा बा बाटे। रजाई छोड़ के बहिरे निकले के ना मन कहत बा। अरे भैया, इहे पछुआ बयरिया जवन बहत बाटे, ओह, वही से बड़ा जड़वा हुअत बाय। अम्मा, ए अम्मा, खाना में का बनाई? अरे दुलहिन, जवन तोहार मन कहे जा बनाई लिया। त ठीक बा अम्मा, जात हई दाल चावल अउ आलू के भुजिया बनाई लिया बाय। दाल चावल काहे? परियठा बनावा, परियठा। यही ठंडी में बढ़िया गरम गरम परियठा खाए और मजे से रजाई में परा रहे। एक काम करा मलकिन, जा मटर पनीर के सब्जी बनाई लिया और गरम गरम परोठा। अच्छा, इतना ठंडी में चली हम पराठा बनाई? चला आटा साना, तब के 10 घंटा पराठा बेला, के बनाए यही ठंडी में परोठा झरोठा? अच्छा, गर्मिया में तो कहत रहू कि बहुत गर्मी बाटे, रोटी ना बनाए पाउब, दाल भात खात जा। अब ठंडियो में कहत यह कि रोटी ना बनाउब, दाल चावल खाई लिया सब जने। मने गर्मियो में भात खाई, ठंडियो में भात खाई। ए भैया, ठंडी बहुत जोर बाटे, इतना ठंडी में पराठा बनाए दुल्हनिया त जाड़ा लागी जाए, भातै खाई लिया। अब बताओ, इतना ठंडी में पराठा बनाई है, कितना मेहनती बाय। अच्छा, ई बताओ माई, गर्मी में इनके गर्मी लागत है, ठंडी में इनके ठंडी लागत है, त का 12 महीना भतवई खाई? हम एक दाईं कहि दे हई, परियठा खाब त परियठा ही खाब, हम भात वात खाब ना। हे लखा, ठंडी दिन में हमसे इतना काम करवाउबा ना, त हम भाग जाब नैहरे, यहीं बैठ के परियठा खाता रहा। भैया, ए भैया, जौन बनाए के दे दिया बा, चुपाई मार के खाई लिया। हम एक दाईं कहि दिहन माई, हम परियठा खाब त परियठा ही खाब, हम दाल चावल ना खाब। अरे भैया, तुहू का जनी का अपने जिद पे अड़ा है, चुपाई मार के जौन बनाए के दिया बा, खाए रहा। नाही माई, हम बिल्कुल ना, हम भात फात ना खाब, हम रोटिये खाब। अब का एकरे धमकी से तू डेराती हऊ माई? ई चली जाई नैहरे त तू हयू ना, तू बनायू खाना, हम खाब। खबरदार, चुप्पे रहे, हम ना बनाउब खाना वाना। हाँ, नहीं त इतना जोर ठंडी परत बा, रजाई मा से निकरे के हिम्मत ही नहीं कहत बा, खाना बनाए के खवाउब इनका। चुपचाप जौन बनाए के दिया बा तवन खा लिया, नखड़ा ना दिखाया ज्यादा। अच्छा ठीक बा, फिर जा आज पराठा बनाई दिया, बिहान से भात ही खाई लियब। चला ठीक बाटे। रजाई में घुसरे घुसरे बड़ी इनके फरमाइशी आवत है, पराठा बनाई दिया, पूड़ी छान दिया, कचौड़ी छान दिया। हमरे नाय ठंडी लागत, हम मनई ना हुई, हम तो पत्थरे खोई गए हई। पूरा घुसरा है रजाई में, मेहररुअन खान, निकरे के हिम्मत ही नाय कहत बा बहिरे। खाली हमका मरइन वाला काम करई है इनके सब। बतावा, यही ठंडी में पराठा खाए के शौक चढ़ी गए बा सबके। लिया ले, फोनवा ही हम का जनी के कइ आई गवा। हेलो, हाँ बिटिया, काव करती है यो? काव करत हई माई, यही ठंडी में पराठा बेलत हई, और काव करब? अरे बिटिया, इतना ठंडी में पराठा के खात है? दाल चावल नहीं बनाए पाई हूँ, झटपट बनाए के वहरी कई दिया। अरे माई, दाल चावल बनावे जात रहन, लेकिन तोहरे दामाद जी जवन है, एक नंबर का चटुअरा जवन है, उनका पराठा खाए चाही पराठा। अपना तो घुसर के बैठा है रजाई में, ठंडी में हमें मरे के पड़त बा। अरे बिटिया, यही ठंडी में तोर तो बड़ी सांसत हुअती बा। हाँ माई, उहई तो। हे बहिनी, एक काम कर, तै अपने नैहरे चली आव। हाँ माई, सही कहत है, मस्त आइडिया देहे, हम वहीं चली आवत है। हाँ बिटिया, आ जाए तू चली आवा। जानती है, तोहार भौजी चली गई है नैहरे, यही ठंडी में हमका खटक परत बाय। नाही, नाही माई, हम यही ठीक है, बाद में आउब। अरे बिटिया, तोहार बड़ी याद आवती बाटे, बहुत मोहान है तोका बिटिया, चली आवा। हाँ, हाँ, भौजी जब नैहरे चली जाथिन, तब्बे तुहका हमार याद आवत है। भौजी के जाते हमार बड़ी याद आवे लागत है तोहरे। आ जबले भौजी रहथिन, तब तो एक्कौ दाई ना याद करती। अच्छा ठीक बा माई, धरा फोन, हम जात हई पराठा बनावे, हमें बड़ा काम बा। ए बिटिया सुन ना सुन, आ जब वहू जाए के जराइन का बात यही ना जारी ली, हाँ नहीं तो। पराठा बन के तैयार होइगा, अब चली बलाई ली, आवे खात जाए। पराठा बन गवा बा, और चौकी पे खाना लगाए दे है सबके, चल के खाई लिया जा। चौकी पर? अरे महाराज, इतना ठंडी में चौकी पे क्या खाना खाए? यहीं ले आओ, बिछौना में ही खाब। बिछौना में खाना नाहीं खाए के बा, गंधुआ गंधुआ धई दिया, यही ठंडी में के छांटे? चुप्पे चाप चला, बैठ के वही चौकी पे खा। एतना पलाई गवा है कि बिछौना मा से निकरिहैं ना, इनका बिछौना खाना दिया। हम कहि दियन, हम रजाई मा से निकरब ना बिल्कुल, हमका यहीं लाग दिया, हम यहीं खाब। अरे पतोहिया, रजइया मा से गोड़वा काढ़े के नाय मन कहत बा, बहुत जोर जाड़ा लागत बा। जा ले आव, हमहू यहीं खाई ली। ठीक बा, ले आवत हई। खाए में पहाड़ भवा बाटे, बनवे के पड़ जाए त का जनी का होइ जाए। अरे माई, गरमा गरम पराठा बना के लावत होए, मुला बड़ी जल्दी बनाई दिहिस। लिया, खा जाए अब। ई का मालकिन, दुइये पराठा? अरे दुई ठू खाए बा, और ले आवत हई, एक्के दाईं कुली खाई लिया बा। हाँ, हम खा जात हई, जा और लेके आवा। यही ठंडी में ना पेट नाय भरता है, हाँ नहीं तो कुलिया नहीं खा ली है, का जनी का हम खाबे। जात हई चार पराठा और ले आउबे, दू ठू बूढ़ा के दे दिया, दू ठू अनका, बाकी चार ठौरे अपनी ताई धई लिया। हाँ? रे दुलहिन, देखा दरवाजवा के पीटत बाय। यही ठंडिया में एतना टेम के आइ गवा? अरे भौजी, हम आइ गयन। अरे मोरी मैया हो मैया, हे भगवान, दे दू जने कम रहे जौन एनहु आइ गइन, हम यही रियतै। का भौजी, एतना काव डेराइ गयू? जैसे लागत बा कौनो भूत ऊत देख लिहू। हाँ? अरे नाही बिट्टी, ऐसन बात ही नाही ना। हे भगवान, ये कहाँ से आइ गई दादा? माई, हम आइ गयन। प्रणाम माई, प्रणाम भैया। खुशी रहा बिटिया, अचानक कैसे पहुँच गऊ बहिनी? न फोन करियो, न बताइयो अक्कौ दाएं। अरे माई, तोहरे सबके हमें बहुत तेज याद आवती रही, वही के मारा चली आयन। अच्छा, चला ठीक है किहू बिटिया। अरे वाह, पराठा खात है सब जने। ए भौजी, भौजी हो। का बिट्टी? ए भौजी, हमरे ताई ले आवा बनाई के गरमा गरम पराठा। उ का बात बा ना भौजी, आवे के हड़बड़ी में जल्दी जल्दी खाए नाय पायन, आठे रोटी खायन है, बाकी वैसे धई के चली आयन। बहुत जोर से भूख लाग बा भौजी, अब बढ़िया मस्त गरमा गरम पराठा लाओ, खाई खूब दबाई के। बाप रे बाप, ये ठंडी में तीने जने खाना बनावा मुश्किल होई गा रहा। अब तो भगवान छह आदमी खाना बनावे के पड़े, तीन मनई के इकट्ठा ही खाई लेइहैं। हे भगवान, का बताई, ये आफत कहाँ से आए के फाटी पड़ी। हेलो। हाँ, बोला। ठीक से पहुँच गई हो? हाँ, पहुँच गए। अच्छा, अम्मा के तबीयत कैसी बाय? माई के तबीयत तो बहुत ही खराब बाय। डॉक्टर कहे हैं कि 2 महीने तक इनके सेवा करे के पड़े। यही के मारे हम ना आए पाउबे। पूरी ठंडी भर यहीं रहबे। नाही, नाही मलकिन, तू मम्मी के सेवा करा। हाँ, मम्मी के सेवा करे के जरूरी बाटे। और हियाँ हमरे सब अब कैसे कैसे रह लियब। हाँ, अच्छा ठीक बा, हुआँ सबका ध्यान रख्या। चला ठीक बाटे, हम हियाँ सबका ध्यान रखब। अब चली गई नहीं है तो अम्मा खाना बनइहैं यही ठंडी में। बाकी का करबू, मम्मी के तबीयत खराब बा, उन्हों तो देखभाल करे के जरूरी बा। हाँ, उहई तो। अच्छा फिर ठीक बा, धरा फोनवा, हम ठंडी बिताइन के आउब। चला ठीक बा। भौजी, ए भौजी, ले आवा परेठवा। का हो बिट्टी, काहे चिल्लाती बाटियो? भूख लागी बा भौजी, परेठवा आउर नाय लौतियो? परेठा वरेठा कुल चुकी गवा। जात हई आटा साने, अब सानब तब बनाउब तब खायो। अबे थोड़ी देर रुकी रहा, सान ली तब बनाउब खा। हमें थोड़ा पता रहा कि तू आवे वाली है। हम तीन मनई क हिस्सा का बनाए रहन है, वही में तुहू आइ गयू तो कहाँ से होए? अच्छा तो ठीक बा, जा जल्दी बनाए के लेके आवा। ए भगवान, ई कहाँ से मुसीबत आए के फाटी परी। कौनो खान बनाएन हिम्मत कई के, कहेन चली अब खाए वाए के वाला रही, आए के रहू फाटी परी। माई, ए माई। का कहत है भैया? का रे माई, मलकिनिया हमार कहिसि कि हमसे ज्यादा काम करउबा त हम चली जाब नैहरे। त तै कहे कि हम ठंडी में खाना ना बनाउब। आ ई बताओ माई, बिट्टी अपन ससुररिया छोड़ के चली आई हियाँ ठंडिया में, ओकर बूढ़ा कैसे खाना वाना बनावती होइहैं? बोल माई, बिट्टी हियाँ चली आए बा, ओकर सास बेचारो कैसे सारा काम करती होइहैं? बेचारो बूढ़ पुरनिया है माई, इतना ठंडी में काम कइके बाटूरी ना जाए। अरे भैया, एकरे बुद्धि नाई ना, त का हम समझाई वका? बतावा, वका ये सनाई जनान कि इतना जोर ठंडी होत बा, ठंडी में बूढ़ पुरनिया मनई छोड़ के कैसे हम नैहरे चली जाई? बतावा बेटवा, केतना उनका तकलीफ ही होती होई। यही ठंडी में खाना बनावे के परत होए, मांजे के परत होए, केतना परेशान होत होइहैं बेचारा। वही तो रे माई। लेकिन का करी बेटवा, ई पगली के कुछ समझाई में ना आवे, छोड़ छाड़ के चली आई। अच्छा माई, अब हम जात हई, तै सोई जा, रात बहुत ज्यादा होई गए। जाई जल्दी रजाई में घुसरी। बतावा त माई, 8 बजत बा, आ ये महारानी जी अबहीं ले सोती नहीं हईन। हम अपने ससुरारी में 4 बजे उठ जाई थी, अगर हम 4 बजे न उठी जाई माई, तो हमार बूढ़ा उपद्रव मचाई दिए। हुआँ तो 4 बजे उठी जाती रही, तो हियाँ तो काहे 7 बजे उठी हू? वो पानी डारे न लोटा तो काहे ना हियाँ 4 बजे उठी गई? आ जाए दे बिटिया, ठंडी के दिन बाटे, तिनची लेटै सोई के उठे त का होई जाए। ई बताओ बिटिया, अपने सब तो खाए पी के 8 बजे बिछौना में चली गयन है, और उ सबका खाना खवाइस, बर्तन माजिस, चौका लगाइस, गैस वैस पोंछ के, तब वही लगे 11 बजे सोए होए। जब देर में सोवे के पावत है तो देर में उठे तो का होई जाए? किचन का सारा काम समेट के तब वही लागे जाए के सोए होए। तुहू तो ना कुछ कराई हू। एक काम करा बिटिया, जा सब्जी वब्जी काट दिया और आटा वाटा सान के धई दिया। अब्बे उठिहैं तो आपन बनाई लेइहैं नाश्ता। अच्छा, नैहरे आए है आराम करे कि काम करे? करे माई, तहिका एतना ना जनात बा, ससुरे खटी तब के नैहरे आई, नैहरे खटी। ठंडी में तो हम कामे करे के मारा बहाना मार के हियाँ आए है। काव कहे? अरे मोरी माई हो, ई काव निकल गया हमरे मुँह से? अरे नाही नाही माई, ई कहत हई कि यही ठंडी में एतना दूर तोहरे सबसे मिले चली आयन। हे अम्मा, झाड़ू लगाई ले हई, आ जात हई नाश्ता बनावे। अब पोछा बाद में लगाउब। आज उठे में लेट होई गवा अम्मा, काव करबे करी। अच्छा ठीक बा दुलहिन, कौनो बात ही नहीं ना। जा झाड़ू लगाई ले हई तो जा बनाई लिया नाश्ता। अब इकट्ठे पोछा लगाई लिहू दोपहरे। हे दुलहिन, यही ठंडी में रोज रोज का पोछा लगावत हिउ? तीसरे चौथे दिन लगाई लिया करा। 3-4 दिन पे पोछा? हे माई, हमार बूढ़ा कहत हिन कि जेकरे घरे रोज रोज पोछा नाई लागत, ओकरे घर में दलिद्दर वास करे लागत है। हाँ? यही से माई हम रोज पोछा लगाई थी अपने घरे में। अच्छा, ऐसन बात बा बिटिया? तब का माई? त दुलहिन, जा फिर पोछा लगाई लिया, तब वही लागे बनायु नाश्ता वास्ता। आय, को अम्मा, एतना जोर ठंडी परत बा, रोज रोज पोछा लगाउब त हमार हथवे कंडा होई जाए। ए भौजी, हाथ कंडा होई जाए चाहे जवन कंडा होई जाए, जा पोछा लगावा, नाहीं त घर में लक्ष्मी ना बासी है। हाँ दुलहिन, जा पोछा लगाई लिया, जानियो, तब बनायो नाश्ता वास्ता। हे भगवान, यही ठंडी में और आई गई तीन का तेरा लगावे, एक एक कानून बतावा करिहैं बूढ़ा का बैठे बैठे। यही ठंडी में हमरे जीव का जारा निभाया और कुछ ना है। आई के लगाई दी तीन का तेरा, अब रोज पोछा मारी। ए भौजी हे। का बिट्टी? तनी जल्दी जल्दी पोछवा मारा, आ पोछवा मार के ई हमार कपड़वा कुल धोए के फैलाए दिया। अरे बहिनी, अबही तुहका आई एक्के दिन भवा, एक्के दिन में एतना कपड़ा तोहार निकरि गा? नाही भौजी, ई कपड़वा तो हम अपने घरे से बटोर के लाए हई। का करी, यही ठंडी में छाँटे के नाय मन कहत रहा, वही मारे बटोर के लइके चली आयन, छाँट के फैलाए दिया कुल। अरे हमारी मैया, हम मनई वनई न होई का, हैं? बतावा, मने तू हुआँ अपने ससुरारी से कुल कपड़ा बटोर के लाई हू, हमसे छटुआवे, नौकरानी समझ ले है का? अम्मा, हे अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, देख लिया अपने बेटिया का गुण, ये अपने ससुरारी से कपड़ा बटोर के लइके आए हैं, अब हमसे कहती है एका हमार छाँट के फैलावा। का रे कुकुरिया, हाँ त का भा माई, छाँट के फैलाए नाहीं सकती? मने एतना जोर जाड़ा हुअत बा, यही जाड़ा मुँह मांजे, पोछा मारे, खाना बनाए के सबका खवावे, और तू एतना कपड़ा बटोर के लइके चली आयु? का रे, तो अपने घरे नाहीं छाँटत नहाती रहे का? तू माई अपने पतोहिया के बारे से बोलबू, भौजाई हुई है, हुआँ छाँटिन नहीं है त का होई जाए? अरे बिटिया, यही ठंडी में केतना काम उ करे, बहुत तो जाड़ा लागत है। अच्छा लाव दे, हम ही लइ जाई छाँट दी, ला, ला लइ जाई छाँट के फैलाई दी। बतावा ले, बतीसी निकाल दिही। ई नाय शरम लागत बा कि एतना ठंडी में हम आपन कपड़ा अपने महतारी से छटवाई? ला बिटिया दे, दे लइ जाई हम छाँट के फैलाई दी। हे अम्मा, तू रहाई दिया छाँटे का जानियो। ला अब्बे हम ही छाँट के फैलाई दिया। नाही दुलहिन रहाई दिया, केतना टहल तू करबू। अब्बे हम दो फैलाई दी थी। जा बहिनी, यस तोहरे नाय शरम लागत, महतारी से कपड़ा छटवाबू। नाही अम्मा, इनकी खान हम ना है, तू धई दिया, अब्बे हम छाँट दिया कपड़वा। ए बिट्टी, वही सोफा अब धई दिया, अब्बे हम लइ जाब धोए के फैलाई दिया। लिया धई दिहन भौजी, तिनची बढ़िया से धोए के साफ करियो। चल माई, तब तक लगा बैठा जा, हियाँ जाड़ हुअत बा। अरे राम हो राम, तिनची देर खड़ी का होई गई, न तने मन के जाड़ा लागेला। आ हम का जानी कैसे कुल कमवा करत हई। लिया एक काम और बाढ़ी गा, अब चली हाली हाली पोछा मारी, तब इनका कपड़ा छाँट के फैलाई, तब नाश्ता बनाई। लिया नहाए धोए सब फिट होई गए, बार बार धोए के नहाए रहन, ताके पोछा लगावे के पड़ा, कपड़ा छाँटे के पड़ा, छाँट धोए के फैला दिया, अब जाई नाश्ता बनाई। काव हम बताई, एतना दिन होई गा हमरे नंदियो का आए, आ जाए के नाव नाय लेती हैं। का बात ब्या, नंदुआयु कहियो नाय फोन किए रहिन आने वाने की ताई। कुछ त माजरा जरूर बा हमरी जान, कहियो नाव नाय लिही जाए के। आ ऐसे कुछ दिन और रुकी जइहैं, तब तो हमरे जियरा कचाहिन होई जाए। रोज एक ना एक चीज के फरमाइश लगाए रहिहैं, भौजी एका बनाई दिया, भौजी वका बनाई दिया। ओकरे बाद खाए पी के निकल लेइहैं, घुस जइहैं रजाई में। ये नाय कहतिन कि लावा, बर्तनवे धोवाई ली, ना पोछवे लगवाई ली। बनौबो करा, खवौबो करा बहिनी, कुछ करौबो न करिहैं। का बताई, कैसे पता लगाई कौन कांड कई के आए हैं ससुरारी में? कुछ न कुछ दिमाग तो लगावे के परे। कौनो दिमाग लगाए के इनका खदेरी जाए अपने ससुरे, जाए वहीं बूढ़ा बनावे खवावे। बतावा, यही ठंडी में भाग के चली आए हैं, बूढ़ा बेचारा कैसे बनावत खाती होइहैं। हमार बूढ़ा तो बिछौने मा से नाहीं निकरती दिन भर, और वही बेचारा कैसे मांजती होइहैं, पोछती होइहैं, खाना बनावती होइहैं, कैसे करती होइहैं। हमार बूढ़ा हमारी जान कुछ नाहीं कहतिन बहिनी, कहियो सांस नाहीं लिहिन कि बिटिया आए के बैठी बा, उनके बूढ़ा कैसे बनावत खाती होइहैं। ई लिया बहिनी, तैयार होइगा जमाल घोटा वाला दूध। अब एका पीहैं हमार नंद, अब पेट वनके होई जाए खराब। तब हम अपने बूढ़ा से कह दियब, अम्मा हो, हियाँ के पानी बिट्टी के सूट नाय करत बा, इनका पठाई दिया अपने ससुरे। अब महारानी जी चली जइहैं अपने ससुरे, हमार काम होई जाए आसान। हाँ, मस्त जुगाड़ लगाए। चली अब दे दी, जल्दी पी लिए। माई हो, हे माई, देखत है, एन्हन बीचे हम बहुत दुबरान चली जात है। अरे त बिट्टी, तुहे हियाँ कौने चीजी के दुख बा? नैहरे में हयू, जवन मन कहे तवन खावा करा खूब दबाए के। ए बिट्टी, हम जानत रहन तू दुबरान चली जाती है, यही के मारा देखा तोहरी ताई गरमा गरम दूध लाए है एक गिलास, लिया पी लिया, पी के मोटाई जा। अरे मोरी माई हो, आज त बिना कहेन दूध वूध लाए के दियती है, जरूर दाल मा कुछ काला बा। नाहीं त बिना कहे त ये हमका एक कप चाइहो नाहीं बनाए के दियतिन, एक गिलास दूध कैसे गरमा के लाए के दे दीन? लिया, लिया बिट्टी, पी लिया। ना, ना भौजी, हम ना पियब दूध वूध, दूधवा पिए के मन नाहीं कहत बा हमार। पी लिया बिटिया, दूध वूध पिया करा, तौने कमजोरी दूर होई जाए, मोटाई जा। नाही माई, हमार ना पिए के मन कहत बा। ए भौजी, तू पी लिया। अरे मोरी बहिनी, जमाल घोटा डाए ही, कैसे हम पी ली? नाही, नाही बिट्टी, हमार तो ऐसे सेहत बनी बाटे खाए पी के। तू कमजोर है बिट्टी, तू ही पी लिया। अरे भौजी, इतना काम तू करत हू ठंडी में, तिची दूध वूध पीबू तो ठंडी ना लागे। पी लिया तू। नाही बिट्टी, तू पिया। नाही भौजी, तू पिया। अरे पी लिया बिट्टी, तू ही पी लिया भौजी। अरे पी लिया तू बहिनी, तुहू का जानी काव नखड़ा किए हो, गटा गट मार दिया, सटा सट चला जाए पेटे में। हे भौजी, हमार मन बिल्कुल ना दूध पिए कहत बा, तू ही ना पी लिया तू गटा गट। बतावा ले, दूध पिए के तई झगड़ा करती हैं। हे लावा, हम ही पी ली, है नाही तब। अरे मोरी माई हो, अब का होए? इनके दहिजरू पुतऊ का और दलिद्रपन घेरे रहत है। पी लिहिन जमाल घोटा वाला दूध। अब्बा जब पेट अइठे, दौड़ दौड़ जइहैं लेटरिन में ना, तब पता चले, जौन बहुत हहान रहत है हरदम। आहा, लिया, पी लिहन दूध पूरा। ए, दूध पिए के ताई झगड़ा करती रही दोनों जनी। अरे माई रे माई, अरे माई, लागत बा परेठवा ज्यादा खाई लिहे रहन, बहुत जोर पेटवा ऐंठत बा। अरे बप्पा रे, अरे दादा रे, अरे लेटरिन के दरवाजा खोल कउनो जल्दी। कहत रहन भैया ज्यादा परेठा ना खा, लेकिन मार हबर हबर दबाई लिहिन 10-12 परेठा। अरे मोरी माई रे, 14-15 परेठा त हमहू खाए रहन। गनीमत बा हमार नाई झरा पेटवा। लिया बहिनी, होइगा गड़बड़ घोटाला। हे नाही तब। इन्हू छिन्नी गाड़ू का जनी कहाँ से आइके फाटी परा थे, एन टाइम पे। का बताई बहिनी, बहुत तगड़ा जुगाड़ लगाए रहन नंदिया के भगावे के, लेकिन सब प्लानवे फेल होइ गवा। लेकिन अब हमका कौनो न कौनो दिमाग लगाए के इनका कुकुरियो तो खदेरइन का बा हमका ससुरारी। आइ गए हैं जौन आर्डर पे आर्डर हरदम लगावती रहत हिन। लेकिन कवन उपाय करे के बा, हमरे तो कुछ समझइन में ना आवत बा। काव करी हम, कैसे दिमाग लगाई, कवन किए जाए हियाँ से। हेलो, हाँ बोला नंदवाई जी। अरे भौजी का बताई, कहाँ हई मैं? फोनवा काहे ना लागत बा वनके? माई क तबीयत हमरे बहुत खराब बाटे, हमें फोनवा ही ना उठावती हईन। हे भैया, मोबाइलिया चार्जिंग वार्जिंग में लगाए होइहैं, हमहू ना देखेन कहाँ धरे हैं। अच्छा ठीक बा भौजी, ई बतावा मम्मी के तबीयतिया कैसे बिया? मम्मी के तबीयत? मने हमरे बूढ़ा के तबीयतिया? हाँ, हाँ। अरे नंदुआई जी, बूढ़ा के हमरे का भवा, बूढ़ा हमार भली चंगी हईन। अरे भौजी, यही कहि के त गई ही वह, कहिन जात है हमरे माई के तबीयत खराब बाटे। अब फोन में हमसे कहिन कि माई सीरियस है, अबहीं आइ न पाउब ठंडी भई। अच्छा, ठीक बा नंदुआई जी, 2 मिनट रुका। हाँ त नंदोई जी, का कहत रहा? अब बतावा। अरे हम ई कहत हई कि सासू जी के तबीयत खराब बा ना। बोला अम्मा, तोहार तबीयत खराब बा का? नाही तो। आय? अरे वही तो कहत ही रहिन कि माई के तबीयत बहुत खराब बाटे, एकदम सीरियस ही हैं, अस्पताल में भर्ती हैं। और कहत ही रही कि मन लगा कि हम माई के सेवा करे के परे। अरे नाही दामाद जी, हम बिल्कुल ठीक है, हमार तबीयत नाही खराब बाटे। अच्छा, एकर मतलब वहिया से झूठ बोल के गई हैं। ए, कहाँ बाटी हो? ई बतावा, झूठ बोल के तू नैहरे चली गई? और यही ठंडी में हमार माई बर्तन मांजे, खाना बनावे और सबका बनाए खवावे। इतना ठंडी में माई हमार काम करत बिया और तू हुआँ नैहरे जाए के आराम करती है यू। जल्दी से जल्दी चली आवा, तुरंत यही लागे। अरे ए दामाद जी, आप चिंता ना करें, हम तुरंत एका पठावत हई। अरे हे नंदोई जी, यही है बिट्टी, हला लिया बतियाई लिया। अरे नाही भाभी जी, हम ना बतियाब उनसे। अब घरे आइ जाए तब उनसे बतलाब खूब अच्छे से।